भैया लिहाड़ा सब लाज शरम घोर के पी गा। हाँ? अगर कामे बूते के पैसा देत हो, चाट पोंछ के बराबर कइ देत क्या? कमाए के ना धमाए के है। ठीक है, इहे है ना, रुकी रहा। अभी बदत है भाई। देख लीजिए माता जी, अब मैं तो चला सपनों के शहर दिल्ली, वहाँ रहता है मेरा दोस्त। अच्छा। वहाँ खूब पैसा कमाएंगे, ऐश से रहेंगे और अपनी जिंदगी जिएंगे। क्या बात कर रहे हैं? ठीक है? कहाँ होई बैग वैग टांग के? दिल्ली भैया। का करे? कमाए। अच्छा। चला ठीक है, जब जगह तबे सवेरा। सवेरा बेरा ना है। हाँ। उ तो हम संस्था में झगड़ा कइ लीनी। अच्छा। हाँ। तो उहे हम कहि दिन कि अब जात है दिल्ली और हमार जाए के मन है ना भैया, हमका रोक ले यार। क्या बात कर का करबे, तैयार होइ गया, चला जा, जा। बात तो सही। नहीं यार भैया, हमका रोक ले, हमार जाए के मन ना कहता है। बड़ा हरामी हो। अच्छा, चला घरे। ना, अब हम घरे ना जा सकित भैया, चाहे जौन होइ जाए। अबे साले। ना। चला। अरे नहीं जा सकित हम। तो भाग जल्दी जा। वैसे तो घरे रह करा थे, का दू पैसा कमाए जा।